ई भैंसी के जौन है कोर पानी चलाई देत जाऊ, जात ही देखे घर दुआर। चलो, ओम नमः शिवाय, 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 ओम नमः। पंडित जी, पलागी। कल्याण होई। अब पंडित जी, कहाँ जाता है? अरे यार, टोक दिया, कहाँ जाता है, कहाँ जाता है? आ खाली बाल्टी लेकर गवा कूद पे रहे हमरे। अरे पंडित जी, जाते हैं भैंसी पानी डावे। अरे भैंसी पानी डावे याद आत हमरे अगवा लेके आवे रहा खाली बाल्टी दो का। जा पंडित जी, इतना बड़ा अपशगुन आदमी है, 3 दिन पहले शकल दिखाई दीन रहा अपन, गए जौन है बोहनी नहीं आवे पूरे गाँव में। बतावत है। जा पंडित जी, बढ़िया हो गया, जा। का हो गया रे यार, बताओ, बता। ऐसे एक बार और टोका गए, जजमान लिए होम कराओ, छानी छीने पकड़ ले ला। तो आओ, आदमी शकल देखे रहे, इतना बड़ा तो हाँ, का कही तो शकल के अंदर पता ना है का अंगूर है। जा पंडित जी, बोहनिया होए। का होए बोहनिया यार, पंडित हम है, तू है, तोहका पता है बोहनी होए कि नहीं, के बारे तोहका का पता? शास्त्र के बारे में कुछ जानकारी है तोहका? हर हुए अपनी उठा चला आया साइकिल के आगे बाल्टी लेके, पंडित जी पार आ गई, का करी यार, पप्पा लगी ओढ़ी बिछाई। अरे बताओ, पंडित जी, बताओ। नाराज जिन हो पंडित जी। का जा, ये जाबे नहीं करब, जा। बताओ, बताओ। सारा इतना बड़ा सगुनहा आदमी यहाँ सामने खड़ा हो गया, एक शकल देख ली, जौन है पूरा दिन खराब हो गया था। अरे यार, ऐसे हम का कर दिए यार, पंडित जी इतना नाराज हो गया यार।